दादा के साथे ना गुटुर गुँ होत बा। फालतू जिन बोला। फालतू ना बोलत ही, सही बोलत ही। दादा के साथे हमार बहिन ऐसे ना बाटे, समझा अरे कि ना? जे तोहर बहिन बाटे, उ तो भगवाने जानता। आवा, चला दिखाई। हाँ, चला देखा। जल्दी जल्दी आवा। तरह बोले कबूतर से, कबूतर से मोहे वाह, देखा, बाटे। और का? का हो? ए भौजी के बहिनी। का नतिगाड़ू कहत रहा, तहार बहिनी, तहार बहिनी, कहाँ हमार बहिन बा? ये देखा भौजी, वो फालतू बात ना कर, बता देत ही। उठाबू तब जानबू कि हाँ, उसे जानबू। उठाई? हाँ, देख तू काहे ना। के आई? हम आई। के आ भाई? आ, के है? अनहरी चाप दी सारे तोहरे। अब ले का कहत रहे? तनी खड़ी होवा ता। हाँ, देखत गया। दीदी, हम खाली घूमे आई रे। घूमत गया। हमें का कहत रहो, हम गंधौरा ही, कबो नहाई धोइत ना। सही है। बस सही है। इधर आओ, पहले हाँ? इधर आओ ता। हाँ, बहुत बोलत रहो। धोतिया देबे काहे? धोतिया ते सारे हमार लगे। काहे धोतिया लेत है? इधर ला, शर्म लागत है कि ना? का हो इंदु परी? या पतो घर दुआर। तू ही नहीं यार कलऊ। देखत गया, अब इनका बता ना, तुरंत कच्चा धक चापब सही हो जाइए, बता देत ही। हमें कहत रहे कबो नहाइत ना है ना, देखत ते ये है। तो सारे कहीं झगड़ा लगाए है का रे? दीदी, हम खाली घूमे आए, बुढ़ऊ कहेन चलो घुमाए लाई तोके। उहाँ बैठे कहूँ पियास लाग बाटे। ये बुढ़ऊ दादा कहेन चलो घुमाए लाई। अब बुढ़ऊ मन तो कहत ना भाई, ये दुनो डर है कि चाप दे भाई, कोई जा बुढ़ाई दा। उनका जिन चापा, उनका गलती नहीं, नहीं, इनका चापा, इनका गलती बाटे। तू ज्यादा जिन बोला कल्लू। हम ना बोली, हाँ? हम ई लागे, ई लागे तोके पहुँचवाई से, चल चुपचाप चल। ए, कहाँ पहुँचौबे? दुल्हनिया पगला गई है का? राय देखा भौजी। महीना घरे। तू चुप हम कहत रहे तो बुढ़ऊ दादा, हमार दीदी से भगाई दे। पगला जिन दुल्हन। तो का करी? का तहार कुछ नहीं चला, तोहार सबके तो ठीक बाटे, अपन ले ही पहुँचवा, पहुँचवा। हाँ, पहुँचवा लेबे अपन, नतिगाड़ू नहीं त सेटिंग करई आए हैं सब जने। अब माई तू यही ना खाली मारत है, काहे मारत? अरे बपाई रे जी, मार ओका मारत है, दादा। तू ही ना अक्ल बुढ़ऊ दादा, हमरे दीदी। टेंशन जिन लगे, काहे मारत यह हो? चल, तोके ही लागे पहुँचवाई, चला। कहाँ? यही लागे, अरे ना बुढ़ऊ दादा, नहीं तो।